अरे यार भाई गोर्रे, जल्दी जल्दी खतम करते कोयरवा काट कहिया, और ओकरे बाद नाच बाटे आज गाँव के बगलिया। आपन नहाए धोए के मस्त तैयार होइ जावा जात, बैठा जात, टाइम हो तो आपन निकल दिया जात नाच देखे खत्ती। वाह भैया वाह, गजब प्लान तुहू बनावत हो। जान पाई कहूँ बड़की अम्मा ना, तो दहिया के खलिया खलिया निकोल दीहैं और तारे पर फैलाई दीहैं। समझ पाए बाटे? बहुत ज्यादा दिमाग ना लगाओ, घर के काम बाटे, घर के काम कइन डारो। ओकरे बाद चुप्पे महिया राती में उठ के चल दिहन जाई, जान पइहैं ना केहू। समझ पायो ना बाटे तू का बात का हमार? अरे यार गोर्रिया, हम हई हो, काहे परेशान होत बाटे तू? हमरे रहा टेंशन ना लिया करो, जुगाड़ हमरे पास तमाम है, समझ पायो है? अम्मा कहिया कानो कान खबर ना लागी कि कल्लू और गोर्रे गए कहाँ बाटे। जल्दी जल्दी तू कमवा खतम करो पहले। अरे भैया रहाई दियो, तू आपन जुगाड़ ना अपने पास रखे रहो। वह तोहरे साथे आम तोड़े काव चला गए रहन हम, जवन मार मार गए न घरे आए के, जवन मार मार गए न आए के कि 3 दिन हम हरदी और दूध पियन बाटे, और तू कहत बाटे कि चली दोबारा नाच देखे हम घर वालन कहिया आपन। अरे यार गोर्रे, उ तो बात के बात रहा, पकड़ी के वगैरह, आम तोड़े के वगैरह, देख लेन ना। ये हमें मर्दवा सामने के देख पाई, नाच बाटे गाँव के बगली, सबके आवत जात है, अपन हो चला दी, देखी आवा जाई। अरे कौन बाता कहानी छाटे हो तोरे समान? कौन बाता कहानी छाटे बाटे हो? कोयरवा बाल कहीं जल्दी से नहीं खतम करे का, औरो काम पड़ा बाटे घर। और भाई चौवा चांगर खड़ा बाटे नहीं से, जल्दी से नहीं काटो, अपन लेके जाए सानी पानी करो। जाने हो यहाँ टाइम पास ना करो, बतकही छाट छाट। अरे नाई अम्मा, बाता कहानी कौनो नाई छाटे बाटी, कल्लू भैया आए के यहीं बतुआए लगे बाटे, नाई तो हम तो कटते बाटी। हम कहाँ चुके वाला बाटी कोयर पानी काटे से ना, काटी दो है ना। का रे कलुआ, तू का और कोनो काम धंधा नाई मिलत बाटे? आके यहाँ खाली खाल सत्यारी बैठा रहत हो, ना अपना करे दियो, ना और करे दियो काम हम। अरे नाई बुआ, ऐसन बात नाई रहा, हम कहन चलब ओकरे लगा बैठा रहब, थोड़ बहुत बोला बतुआवा करब, तो वहू का मन लाग जाई, जल्दी से नहीं कोयरवा काट दी। और कहूँ ओकर हाथ थोड़ी ना हम पकड़े बाटी कि तई ना काट कोयरवा, उ तो कटते बाटे और मोटरवा चलते बाटे। ऐसे तो तू ना ओकरे लगा आके बैठा रहबो, ऐसे तो ना बैठा रहबो। कौनो काम जरूर होई, बताई दो साफे साफ कौन काम बाटे। गोर्रे तू बताई दियो, नहीं तो अब्बा अगर जान जाओ, हमें पता चल गया ना, तो दोनों जने कहिया दहिया एकदम से निकोल डारब मारत मारत। अरे अम्मा, हम्मे का पता बाटे कौन बात बाटे? आए बाटे कल्लू हमरे लगा बैठा बाटे, उनसे पूछो कौन बात बाटे, उनके मन में होई ना, जौन होई तौन होई। हम का जानी कौन बात बाटे ना, हमसे बताइन कुछ ना हम जानी। देख कलुआ बताए दे, कौन नते आके यहाँ बतकही छाटत बाटे तै। नहीं तो अब्बा अगर से बुलावे पड़ा मोटका जिज्जी का ना, तो अब्बा नसिया नसिया तोहार ढील कइ दीहैं। एक बात एका जाने रहो तू। देखो चाची, बात यह बाटे कि गाँव के बगली है नाच, हम आए के यह कहत रहन कि जल्दी जल्दी आपन कोयर पानी काट लिया जाए, ओकरे बाद तैयार हुआ रह जावा जाए, जब नाच शुरू होई तो चला जाए, देख आवा जाई। मने तू नाच देखे जाबो, पढ़ाई लिखाई छोड़ कहिया? अरे पढ़वा लिखवा कहाँ गवा? इतना इतना रुपया लगाए कहिया भैया हमरे पढ़ावत बाटे, और तोहरे सब नाच देखे प्लान बनावत हो। अरे बुआ, अगर जाए कहिया 2 घंटा देखी नहीं आवा जाई तो कौन बगद होई जाई? कुछ होए तो जाई ना, और जौन पढ़े लिखे रहा जाई, उ तो भुलाए तो जावा न जाई। तो चले जाए दियो, देखी आवे दियो। घरा से हिले के नहीं बाटे, नाच देखे नहीं है, मुँह देखो कौन मेर बाटे लोग कहिया नाच देखे वाला बना है। घरा से परगवा हिल गया अगर जो ना, तो फिर एक बात जाने रहो, तोहरे लोग का खैर नहीं रही। देखो चाची, जहाँ तक बात बाटे नचिया देखे जाए के, तो उ तो हम देखे जाबे। और जवन कहत बाटी तो जात बात ना देखे। अरे 4 महीना पहले पिछले लगनिया महिया तुहू अब अम्मा दोनों तीनों जनी गए रही देखे, और आए रही, जौन में बवाल भय घरा का हमें पता नहीं बाटे। अरे जब तोहरो लोग देखे जात हो तो हमरे लोग चला जाओ, ये तो कौन बगत बाटे? अरे ए भाभी, दो चार थोपी लगाओ एका, बहुत इनका मन भड़क चला गया बाटे। बोली देखो इनका कौन मेर बाटे, कौन मेर बोलत है ये। अरे ए भैया, तू काहे परेशान बाटे हो एकदम से ना? अब पाई जाबो दो चार हाथ होई लागे, चुप मार के रह जाबो। शांत रहो तनी सा, नाच पाच देखे कुछ मिले उले वाला है नहीं, समझ पाए हो? फोकटा में तू परेशान हो तो नाच देखे जाए के, नाच देखे जाए के। अरे चुप रह मर्दवा सामी तै, तोरे डरपोकना आदमी ना हम जीवन में नहीं देखेन बाटे, समझ पाए बाटे? खाली खाल पीछे पूछ डाल कहिया घूमो, कुछ करो काहे कहिया ना तो कहो कि ये का कहिया, वह का कहिया, सबके सोचो खाली खाल तू। देख कलुआ, ते खाली खाल बौराई के बाटे, चुपचाप मार के उठ के ना तो यहाँ से घरा चल, नहीं तो अब्बा अगर जो हमरे गुस्सा लाग गए ना तो जान जाए बेटा कि तोर कौन हाल करबे, ते समझ ना पाइबे, बात का जान रखे रहता है। देखो चाची, हम तुमसे बताई दीत बाटेन, हम नाच देखे जाबे आज तो जाबे, चाहे जवन होइ जाए। देखित बाटे आज हमरे सामने के आवत है, के हमें रोक ली नाच देखे से ना। एक बात एका जाने रहो, और हमें फालतू में यहाँ रोको कौना। अरे तू ये तो ना सुधरे वाला हो, कहावत बाटे एक ठो सीधे मुड़ी से घी नाई निकरते, जब तक मुड़ी टेढ़ ना करो ना तब तक घी ना निकरे वाला है। तू पाई जाओ कुछ चाटे पाटे भर का, ओकरे बाद जाबो तू, ओकरे पहले नहीं। लियो, यह चाहत रहो तू ना कि हम पाई जाई दो चार हाथ, लियो पाई गया हो ना, अब सोच रहो तू। चुपचाप मार के यहाँ से घरे चलो उठ के अब तो। नाई जाने रहो लगे उल्टा कह के ही पेड़वा महिया, जौन मेर मार मारब, जौन मेर मार मारब के लगे भूल जावो तू कि नाच देखब होत का बाटे। अरे भइया, तुहें केतना चक्कर समझाएन हा कि ना लागो, ना लागो, ना बोलो, ना जवाब दियो, लेकिन तोहरे समझ में थोड़ी ना आवे वाला बाटे। अब पाइ गए हो कुछ चाटे भर का, अब सोझ रहबो कुछ दिन तक, नाहीं बोलबो चलबो केहू से ना। अरे ए गोरवा, का बताई रे, जब जब हम कुछ सोचित है करे कहिया या कुछ काम करे के, तब तब हम तुराई जाइत है कायदे से ना। पता नाहीं भगवान क कौन दुश्मनी हमसे बाटे कि यही मेर कहिया हमार देहिया पहिया अत्याचार करावत हैं, बाप रे बाप। ई तोहरे करतुतिया से होत बाटे, खाली खाल करतुतिया से। बहुत नीक बा तोहार करतुतिया ना, जौन मेर का तू करमवा करत बाटे हो। कई चक्कर कही बाटे, चल घरा चुपचाप मार के, चल घरा चुपचाप मार के। हिले बाटे तू खाली खाल जबान पे जबान लड़ावत हो। अब पाई गयो चाटे भर का तो सोझ रहबो तू कदे। तो भइया, बाबू, बहिनी, केकरे केकरे गाँव में नाच पड़ा बाटे, कमेंट करके बतावा जाओ। वीडियो का अच्छा लगा होई तब भी कमेंट करके बतावा जाए। चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाई। साइड में जौन बेल आइकन घंटी होई वहू प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत। भइया, बाबू, बहिनी, हमरहू तरफ से चैनल का सब्सक्राइब कइ दिहो और बेल आइकन का प्रेस कइ दिहो।